अब चार दिन पहिले से आए रहे बियाहे के, बियाह सियाह बीत गया, मौरी छूटइ वाली छूट जाए। सोचत ही आज सजवल अब चलिन जाए, केतना दिन यहीं रहबै, घरे हमार नुकसान होत आटै, धाने में देखा एक बार रेड़े चढ़त हइन धान ओन कुल। का बन, कहिए चलबू घरे? अरे छोटका का बताई, आज सोचत ही मौरी ओरी छूटी जाए, सबेरे ही आज निकल चलबै यहीं से। देखत हऊ चार दिन पहिले से हगनी मुतनी करत जात ही, देखा जात कि का बर बिदाई देत हिन। हमहू फुर्सत में ना, एक बेटवा बाय, 15 ठे बोकड़ी है ने, दू ठे भैंस, दू ठे गाय, कैसे संभारे अकेले? बूढ़ा उ तो चला जाते सुरती फाँके। हाँ। अब बूढ़ा अकेले का करही, न गोड़ हाथ धरे रहत है। सही कहत हऊ, हमरे बुढ़िया बीमार ही रहित है छोटका, हमेशा बुढ़िया हमार बीमार रहत है, जाब ना दवाई दरपन ना करा, बाकिर हम इन्हीं के देखे। हाँ। कि नाय, दूसरे के हियाँ कब ले चटुआही करब? तब का? का बहिन? ए दीदी, कहिए जाबू घर? अरे आज सजवल जाब, तू कहिए जाबू? हमहू जात ही आज। अच्छा। हे बहिन, बताई, हमरे लड़कन के पढ़ाई बेकार चलत है। हाँ, उ तो बटबै किहा। और बुढ़ऊ बटबै ना किहे ना, बूढ़ा बाइन अकेले, कैसे बनइहीं खइहीं? हाँ। उहउ देखइ बा, हियाँ दिन भर खटबू, ऐसे भी ऐसे खटात खटात मार नहीं है। अरे अब का देखत हऊ, इनकर भौजाई ना रहेन, देखू एक करिन है। कुल अपन इनकर इतनी दू दू तीन तीन भौजाई आए रहेन, खाली अपने लड़कियन पीछे पागल रहेन, ले खा ले रे, खा ले रे। हाँ। अबे काल देखू परेठा बना रहा सब्जी, चार चार पाँच पाँच परेठा गड़िया ठूसत गन। हाँ। हमें से त बचबाऊ नाई की है। पलंग पे चढ़ चढ़ बैठी रहत गइन है। हाँ। इहो ना कि प्याज लहसुन काट बहिन, पकौड़ी देखत हऊ, तू दुनो जनी बेलत बेलत मर गयो, हम अकेले सेके का मजाल हो केहू आइ जाए। हाँ। और ना हमें से बचबाऊ नाई की है। पूछबाऊ नाई कि इनके खाना ना खाऊ कि ना। अरे जाए दे बहिन, छोड़ा, हमरे बेटवा के बियाह होए ना, तोहे से एक नेवता देब, आगे से आऊ तू सभी ना, कराऊ धराऊ, खाऊ पीऊ, नगद नगद धोती, जवन हद पद होत आपन लई जाऊ। अउ हमरे हियाँ अइसन नान मार भाई भौजाई नगद हैं सब। बियाहे लाए होत हने कब? हाँ बेटउआ हमारे के बड़ा होत ना, हाँ। 12 पास होइगी बहिन, या दैया, हाँ। फर्स्ट क्लास पास भवा है। हाँ। अच्छा नंबर लिया रहा। सही में दीदी? और का? तोहर बिटिया एक बड़ी भई बाटई है। हाँ, बे ओकर बियाह उआ करैला भई, बतावा कतौ देखी, हमरे ओरिया बड़ा लड़किया हन। हाँ भई, त बा सियान भई बा। हाँ, चला ठीक बा। दहेज ओहेज दे लेबू कि नाई? हाँ, दे देब, काहे ना दे। हाँ, तब ठीक बा, वैसे ही हेरब न तब बड़ बड़वार। हाँ। जैसन तू देबू, वैसन हेर देबै। हाँ, चिंता जिन करा, हम अगुवाई करब। अबे देखत नाई हो, एक जने बियाह कराए रहे, केतना खुशी हईन, केतना मजे में हत गएन। हम जहाँ बहिन बियाह कराए देई, हाँ। मजे में लड़की लड़किया एकदम फर्स्ट क्लास। देख के टोई बजाए के करी था, ऐसे नाई कही देती। तब ठीक बा बहिन, हम तोका फोन के जैसे हो तब बताए। और का, हाँ, फलाने की नइया कई दीन है, तना भोगत हईन, पतोह हुआ एक दिन और रात लाते मुका मारता। उहे भल बा उनके सबके लिए। तब, और एगो बहुत उछड़ी हईन ना, हाँ। हमेशा कूदत हईन, पतोह, पतोह, गोड़ धरई कूद जइहीं, नई नई दुलहिन आइबा, ए, अबे उड़े बाद में भोगी, तब पता लागे। जब मेहमान वेहमान जाए तब ने। हाँ, अरे बहिन, तोहे का कही, हम देखे रहे, मना कई देत गइन। हम कही, कौनो बात नाई। हाँ, तब का? इतनी सुंदर लड़की देखे रहे, जैसे एकदम देवी। ए मुड़वा तोला नहीं कहीं आई है, नैहरे में जाना बैठी हैं। हाँ, सही कहत हऊ। ताना मारे लगी ही बाद में। हाँ, हे बहिन। चला त एक काम करी न, चला ज कह दे, ये बर विदाई दे, खोज दे, हम सब चली। हाँ। इतना टाइम ना ने, तब का? घर धोवाई करत ही इतना दिन से हम सबे। बहिन हो, पता न कौन कौन साड़ी देही। चला जवन देही देखाऊ हमई ने। ठीक। 3-4 बजे हम निकल जाबे। हाँ, महू जल्दिए निकरब, गाड़ी घोड़ा कहाँ मिलत है, पैदल जाए पड़त है। समाधगंज के आगे गाड़िए नहीं मिलतई। ओ, तोहार घर त और दूर बा। कोपरे में बाटइ, देखत हूँ। हमारा घर बहुत दूर बा। तब पोखरा किनारा तोहार घर बा, जाए में टाइम लागे। चला कहा ना, आवा चली कही जाई। चला पारी परवा, पहिले तू कहा, फिर तू कहा, हमहू जाए कही तब। और साड़ी जवन जवन दे जाई, देखाऊ तनी ने। हाँ, ठीक बा बहिन। चला, आखिर इतना दिन गड़ धोवाई करत हई, इतना न मिले त का मिले हो? तब? कि नाई बहिन? उहे 100 रुपया नाई देतिन तबहु अच्छा रहा। सवाई? हैं? द बिलानू नहीं ते। 500। हाँ, 100 रुपया में आजकल भाड़ा किराया ना होए। बहिन, 550 उनसे डालें तब सही तब का नगद 1000 रुपये 500 डली की? चला, चला, तू कहत रहा, हम आवत हई। ठीक बा। हाँ, कहा बर विदाई का जौन करे। ऐसे जिन कौने नेवल लग जाए, कह दू बहिन जात ही, अपने विदाई देही कि ना? जाए, हमहू हाँ, जा, का कहा थी। जा। सुनी। और का कर, 15 दिन के यहीं आके बैठी है, दिनों रात खटत खटत मर जात ही। इनकर भौजाई नहीं, न कुछ करे, न कुछ, खाली दिनों रात उड़ी ही कुल। यही समय खाए खोए त रे बाप रे बाप, बनवत देरी ना तावा पुतरा की चुका दन्न से। और काम करत कि ना या आन्हर होइ जाए सब, केहू देखाबे न करे काम होत आटई। चला, ये सभी कही हैं जना, जाए देखा साड़ी ओड़ी कैसन मिलत, चली हम उन्हें छटी छुटी मिल जाए हमें बहिनी। 15 जनी आई हैं, बैठ बैठ खात हैं, एक बोरा चावल चूक गा हमार। अब बीत गवा 2 दिन, तबहु ना केहू जाए के नाव लेता। हे भौजी, बताई, हमार विदाई कर दे तू, हमरे लड़के के पढ़ाई बेकार होत है। अब तो तार पतोह आई गई बे, खूब सेवा ओवा करे तोरे बेटा। अब तो बीत गवा, अब तो जाबे करबू, विदाई तो कइ देबे, का चिंता करे हो? हम तो कहे बाटू तो रहा एक आध दिन। नाही भौजी, हमें बहुत काम बा। चला जाबू तो जा, तैयारी तो करबे करब। घरे दुआरे जनते हो केतना काम बा, गइया करा, बूढ़ा करा, फिर खाना बनवा, फिर कपड़ा कचारा, एतना काम बा घरे हमरे, हियाँ का करब रुक के? हाँ, सबके कामे रहत है घरे, जना बियाहे का आइ गयो मौके के उहे बहुत है, मौके झोंके पहुँच जात हू, उतना ही बहुत बा। चला जाबू तो तैयार कइन दे, पाहुर और दे दे, धोती कपड़ा अम्मा से देवाइ देत ही। चला ठीक बा, अम्मा से कहत हई, बर विदाई करब, तू अपन तैयारी कर ले, झोला ओला कपड़ा उपड़ा बाल ला। हाँ, जात जातू एक एक जनी दुआर छोड़तू, हम तो खुदे उबियाइ गई हैं। अपन सास पतोह रहबे, हमार अदिये सास रही, बनाउब खाबे ही, 17 मेहरारू जुटाई का करब? और तो दुई बोरा चावल हमार गोहूँ चुक जाए। दुनिया के तेल मसाला चाप चाप भांजी बनवत जाथिन। 5 लीटर के गैलन आठों दिन ना चलत। मौसी हो, हम जात है अपने घरे, हम विदाई कइ दे। जात हो बिट्टी? हाँ। हम तो कहे रहू 2-3 दिन। अरे, उ दू दू ठे भैंस हन, 15 ठे बोकरी है, एक ठे हमार लड़किया केतना करे, और खाना पीना बनवे के बा। हाँ, बतिये सहिए कहत हो। बूढ़ा के हाथ गोड़ धइ लेत है, उनका दबावे के। एक दिन सब जनी चली जाबू, हमार घर ही खाली हो जाए। अरे, पतोह आई तो तब। वो सास पतोह भले है, लेकिन वो घरे में करे, हम बहरे अकेले मन मारे बैठी रहब। अब तू सभी रहू तो घर भरा रहा। चला, वैसे कौनो बात नहीं न, जाबू तो जा, हम चलत हई बूढ़ा से कहब, बर विदाई दे देही, पाहुर ओहुर तैयार कर देबे, तब का? काम तो सबके रहत है। और का? मौके झोंके आइ गयो, पहुँच गयो, उहे उतना बहुत बा। हाँ, दू दू ठे गाय है। तब का? बूढ़ा परेशान होइहीं, कहीं बीत गए, तब 17 दिन से बहनिया पट्टी में, मौसिया ने बैठी में। तब जा कह दे। कहत ही, जात ही। हाँ, हमरे मौसी के पतोहियो आवत है, उहो जाए का? एक दिन सब पलांगी बान बान आए हो, पलान बाने हो जाए के। ए दीदी हो। एकदम घर खाली कर देत जाबो। अरे अब का करी, जाब न त का करबै, यहीं बैठी रहबै? जानत हू घरे दुआरे इतना काम धंधा बा, धान रेणे चढ़ाबो, मन खाद नावई बाटे, जाब न त कुल के करे? दीदी, एक बात कही। बोला। देखत हू कुल हाथ जरि गवा हमार, यह जरि गे तावा से, यह जरि गवा पूड़ी पोवत पोवत। दुलहिन आए अकेले इतना पूड़ी पोए, ए बेलिन, ओ बेलिन, का मजाल हउ तोहार भौजाइन आइ जाए। अरे जाए दे तू, उन्हन अपने लड़के में बेहबल भरी रहत ये चीज नेवर लागत है। तू ना आई होतू तो जानत हो, छोटका हमार रसोइया केउ न थीम। अरे दीदी, जैसे सुबेर होए, चाय पी लेही, नाश्ता कर ले जइही, जब जान जइही चूल्हा बरे के टाइम है, जइही रान परोसे, सब जगह बतियही कूद कूद, ई कुल अच्छा लागत है? अरे, उन्हन उ तो हम तोहरे नाते दीदी कह दे, नहीं करी थोड़ा, और खाई खोए पूरा लड़कियन के बोलाई एक पूड़ी ना उतरे देखत रहे, हाँ। थरिया ले ले पहुँच जात रहे। पूरा लड़कियन के फोन करके, "कहाँ गए रे? आओ बाजारे में आओ, खाई ले, नहीं तो मिले ना।" वही ने। अरे हम जाने हम सब पूड़ी बेलत बेलत रात हो गई रही, खाना तक ना कहिन कि ला बहन तू खाई ले। का करे के पूछे? हाँ, बियाहे गौने के पूछत नाई। तब का? जवन पावा करा चाप लेवा करा। अपने बेटउवन के ठोस ठोस खियावा। देखत हू कैसे रही जब आए रही, खोड़राए के खिया इनकर। भीतर चला के करिए करिए होई। अरे त ई जानत हो छोटका, 8 दिन पहिले से आइबे। तब? मार गोहूँ सोहूँ धोए से ये खटनी करे। अरे तो हम ना ये सबेरे आइन, हम सझवा खमहू आए 8 दिन पहिले से। तब? बेचारी के आँखी के नीचे करिए होई, ये का करबू, 4 बजे उठत हू, खटत हू। हमार बहनिया भेज दे रहे, जा मौसी के मदद करा। और एक ये भी ना पहिले ही भेज दे रही। दीदी, एक तो तोहार अम्मा हइन ना, बड़ी अगबिसही हइन। हम सब खाई ओई लागब ना, तरेरत हिन, ताकत हिन कि कितना खात हइन। इतना ही ना दीदी, काल संझा के हमार बेटवा लाइक बैठा रहा, कहत हइन, "का हो दोहरावत है, ई कोनो बोले के है?" अरे, उ बुढ़ियन के कुलिन के हाल रहत हुए। नाही दीदी, ऐसन रहे, दुबारा बियाहे गौने म तोहरे बेटिए बेटा खमउबे न करब, बस नेवता ही हमें जिन दीहू। अरे चुप रह तू, तू ना अउबू तो हमार के संभाले? के संभाले? हमरी जान जीव देहे रही तो तोहई सब विदा, लेकिन दुई लड़की लड़के हमार खाई लेही तो तोहार बूढ़ा तरेर देही। तू ना अउबू तो हमार कैसे निपटे? हाँ। ना जानत हूँ। ई ना देखी है कि चूल्हा में 4 बजे से घुसी रात 10 बजे उठा। हाँ, तब ई कुल छोटका ना देखी, केहू ना अरे जाए दे रे। लागे केहू ना तो आई ही। तरेरही। ए बिट्टी, जाए दे, बियाहे शादी होत, अब केका कहबू करे, केका कहबू नाय। लड़ खुश में अपन अरे हम सब दीदी तोहे बतावत ही। ए छोटकी, काल तोर बिटिवा जब खात रही ने, तब आई के ऊ बिटिवा तोर जानत है थोड़ा सैगर खात है, बुरा जिन माने, ढेर ढकेलत है तोर बिटिवा, त दुई पूड़ी माँगेस ऊ त एक पूड़ी दिहिन बूढ़ा। कहिन खो खो नुकसान करबे तोन्हन। तोर बिटिवा आधा ही पेटे उठ गई। बदवा में ना हमरे में जाए तीन चार पूड़ी खाएस। सही करू। सोचा, हम त कहे जाए दे दे, लड़के ही हैं ना। दीदी, अब हमहू आज जाब जानू, हमार खेत ठर्रात हो, धान सान जरि जाए, और भत है हम सबे है तलहा है, जानता हूँ। अच्छा, तू सबे जा, जा अपन अपन झोला ओला पैक कर ले बेग, अपन कपड़ा लत्ता देख ले कहाँ बा, पैक करा, हम अम्मा के बोलाए के कहत हई। हाँ, ठीक बा। पाहुर और धोती ओती दे देंगे विदाई, जा। हम चलते हैं अपन झोला ओला तैयार। पाहुर तो देखा तो बियाह बन के आए रे, भुकुड़िया आ गया होए। तब का? हाँ, चला देखा जाए ना। और सोहाल ओहाल दे दिन कि नाई? पता लग उहे पाहुर दे दे और ऊ कुल धई ले जो चकवा चकवा रहत है। बुनिया ये लड्डू जो रहा था सड़ा सड़ा। उहे देही लागता। अनारसा देती तो बढ़िया रहा। अनारसा तोहे देही आई है बड़का। लड्डू आए बुनिया देबे न करिही। अनारसा चाहता है। चल, तब वहाँ कहीं का बुनबुना। हाँ, चला। तैयारी करा। हाँ, चला। चली, हम दीदी झोला ओला पैक करी। हाँ, जा। हाँ, चला, ठीक। जा, जा तू, हम तो लखत है, एक दिन सब विदा कर दे, घर खाली होई, बुढ़िया के बोलाई, जाए अपन दे धोती कपड़ा। 15 जने आए के ही बैठ बैठ कर थरिया खाता है, उल्टा हमरे भौजाई की बुराई करता है। ए अम्मा। का है? यहाँ आवा। का भा? तोहरे समझ में कुछ आवता, देखात ना तोहरे आँखी? का भा? अब उसमें जा बिना तैयार है, रोको ओको जिन, बताइ देते, बिदा कर दे। हम रोकत है। हाँ, 15 दिन से आए, 8 दिन पहले से बियाह से आई हाथ गई। का? अब बीत गए 3 दिन होइ गए, अबे नाव ना लिहिन जाए के। आज सजी हैं तीनों जनी, कहत हैं जाबे, पता नहीं मन छुअत है कोई से। जा, वही कहत है, बार विदाई दे दे। इतना इतना कुल खर्चा होत बा, एक बोरा के चाउर चूक गए। चूक गए, बियाह में नाई उतना खर्च भा तो काख बोलत हूँ, कौन नहीं क्या? अरे, 15 दिन से आई हैं, अपन लड़कियों लेके आई हैं, 15 दिन। एक बोरा चाउर चूक गए, 5 लीटर तेल आठौ दिन ना चलौतीन। इतना इतना भाजी में, इतना इतना तेल नाई के बनवाथिन। जाए देख के धोती और 100-100 रुपये दे दे, जा विदा कर दे, अपन जाए, पाउर और दे दे, हाँ, एक 100-100 ठी नाई। 50 रुपया ना हुआ। इतना बियाहे गवने में कुल लगाई नाई, नाथ बेटवा कुल कमाई के आए रहे। हाँ, तो जा धोती ओती लियाबू, देबू एक अख धोती ओती। जा तू है लेत आवा, हम दे दी। हाँ, तो जवन देत है वही दीहू। अले। जिन कहू जा और का, हम जाब दौड़ के उठाई लियाऊ। हाँ। कब गिर जाई क्या? हला बोला लो, नहीं, इही में से दे दे, कख बीछ लेत जाई। ई धोतिया देत हऊ? हाँ, निक नाई ना? निक बा। तब? एहन कुल धई ले। उ जौन परजौटिया ओरजौटिया में कहउई, ओके ले जावा। हाँ, सही कहत हाँ, हो। एके धई आवा। धई दे, तोहरे बिटियन के काम दे। बिटियन के काम दे। निक, निक बा। ऐसन, ऐसन साड़ी तू देत हऊ। हल्की फुल्की भी देख बांट दे। हाँ, परजौटिये कुल धरा बाटे। वही ले आवा। वो कौने दिन रात काम आए? तब का, परजौटी फरजौटी देख विदा कई देबू कि नई नई साड़ी, इतनी बढ़िया बढ़िया साड़ी बिटियन के हमरे काम दे। उठाए उठाए देत हई। हला अम्मा, ई में से दे बीछ लें अपन जौन लेके होई। हाँ, इन्हन ना भले बाटे। एकदम खोल ओल के देखे है, ई बिना ऐसे होई कि अच्छा, चौपते रहे। चलो। अब के घड़ी घड़ी चौपतई? बोलाई ही। बोलावा। आवत जे हो, जात जात हऊ। जात है यहीं अपन बर विदाई कई दू, हमसे रहबे त ठनगन फनही ओनन। हाँ। कहीं भौजी हे ही दे, हाँ, मौसी तू हट जा। अच्छी अच्छी धोती त बा है ना, परजौटी सरजौटी आपन दे के ओहर नाई करती, नगर नगर धोती देत हैं। आवत जा हो, हे बीछ ले जा। 50-50 रुपया बाटे, साड़ी बाटे, लिहे जात जा। अउबू कि नहीं अउबू, हम ही आई। वो सभी अइहीं न, अब हमहीं के जाए के परे, ले जाई दे दे। कहू ह त का कहिन हो? कहत हन, "अबहीं रुकी रह, बूढ़ा से पूछ ले तब देई।" बतावल, धोए बिदे उनकर हमसे, धोए दे बिदे बूढ़ा मलकिन। हाँ, हाँ। चिल्लात त रहिन है, देखा, कहत हन, "आवत है।" आवत, ए, हम सब दू ठे धोती बिदे नाय मरी जात ही राजू। आइ गे। ले बीछ ले जा। बीछ लेत जाई। हाँ, जवन लेवे के होई, अपने अपने मन के ले ले जना, कुल साड़त हउवे या। देखत हऊ, सरी सरी धोती लइके आइन, बदल दीन हमरी जान। देखे रहे मजे के, निक निक, मस्त निक मस्त चढ़ा रहा। चमकीली रहा। हाँ, देखत है, सरा सरा लइके आई हैं। कहो अम्मा, पुरान है क्या? पुरान नाई हउवे। हे जैसे लागत पहिनी है। पहिनी हउवे। देखत हऊ, कुली के धागा टूटा बा। अरे, हाँ। नहीं, ई पहिनी हवे। या कुल। कहो अम्मा, जब देखे रहे उन्हन चढ़ाए रहन धोतिया नगद नगद रही। कम झाला। इहे कुल हउवे। इहे रही? इहे कुल हउवे। डब्बा में रही कुल। डब्बा में रही, डब्बवा में से निसार के ले आए। अच्छा। तब। इतना लागत निक निक चोरा लिए ने, का हम सब देता है। अरे मारा, जाए दो। साड़ी देते लई लोई के चला, का करबू? हाँ। इनकरे ये जहिरा का झगड़ा करबू का ले भी दे कि नाई? कहीं के हाँ, ये कान पकड़ता ही बहिनी, इतना रगड़ रगड़ के बेलत रहे, हाथ छिनारी के जरि गे। चला मार भतरऊ गरियाए, सासू के आगे का देखाउबे, ये जरी जरी साड़ी लियाई हऊ। हे दीदी हो, हम त कहते ही पोखना कलर। आउबे जिन की हूँ। अरे पकड़ लेता ही बहिनी, अब ना आउबे। हम आओ त ना। दोबारा न खाए के मिले न कुछ, देखत हऊ आँख खराई जाता। तब? ला कवन लेबू बहिन, नगद बा साड़िया। नीक बा अम्मा? हाँ, नीक त बटबै की है। हाँ, नीक बा। हे अम्मा, हे अपने बिटिया के दे दिया तूने। हाँ। अब तू सभी ले ले। हम है ये ले लेत है। हाँ, छोटका काहे नाई नगद कत पहिले बीछ लेऊ। ई ले त जानी। नहीं। हाँ, तब? तू कौन लेबू हो? हे, ये ले ले। पकड़ ली। मतलब छटी छुटी माल हमई। चला ठीक बा, इहे न नहीं लेब। चला बढ़िया बात है। पैसवा? हे, एका फेरबू का हम ले लेत है। दुई ठे तोहई देबै। दू ठे थोड़ो देही। एक्कै देबै सब, एक्कै ठे देबै। एक ठे उनकर। हला अपन पोखनाही साड़ी। आई हऊ ललचही भई बाटू, दुई ठे लेत हई। सबके एक एक देत हई, इन्हई हला ला पैसा ले ले, यही में सब जनी बाँट ले जाऊ। कैसन फैकत हऊ बहिनी? ले ले, यही में भाड़ा भठियारा तोहार सबका होइ जाए। चाहे। नहीं। का? इतना 25 पैसा। 5-5 रुपया रे एक साली। देखा बहिन, दई दू कहता ही। इतना रगड़ रगड़ के परेठा बेले तो हऊ गजब। हम बहुत बेले रहे। का? इहे विदाई में बेटवा के बियाह करू। बेटवा के बियाह हउवे त का करी, अब लुटाई दे। इतनी मोट मोट या चैन पहिने हऊ। हाँ, चैन पहिरे है। का करी? नाती बेटवा हमार कमात हैं, पहिरेब न। और हम ऐसे 50 रुपये विदाई देता हूँ, सिंगरो पटरवा पर का हम नखुनिया खुनिया। हाँ, न से सिंगार। लिपस्टिक। ऐसे नंगाई साड़ी, न साया, न कुछ, ऐसे दई जात है। सिंगार पटार कुल पतोही नतोहिया के वैसे हमसे कुकुर रहे, आई आई चाटे, इतना दिन रगड़े गार धोए सबके। अपन परिवार छोड़ के। हाँ। तो दीदी, जब तोहें कहत रहे, "जिन जा, जिन जा", हम फोन लगा के कहत, "आवा, आवा, आवा।" जे नाते कबीले में के आवत है ना, हमरे सबके ऐसे विदाई दे जात है। ओमा सिंगार पटार नाई दे जात है। अरे नाही अम्मा, बहुत जगह हम सबे गए, तो बहिन पाए नाही हऊ। कई ना पाए है। अरे साबुन, एक साबुदानी रहे, साबुन रहे, नाखून पालिश। कंघी रहे। कुछ नाई दे जात है। शीशा, ओठलाली, रंगना। सबके विदाई देत है, ऐसे देत है। कतौ कतौ चूड़ी के डब्बा, रुमाल कुल मिल जात है। हमरे सबके ओरी सब आवत है ना, एम्मा लिपस्टिक, सेनुर, काजर, टिकुली, कुल रहत है, शीशा। जैसे लागत राँड़ रेवा के देहे हैं, देखत नाई हऊ। तब का? हे दीदी हो, कहा तही एमे साया ओए रह जाई, बिना साया पहनू का अम्मा हो, हाँ। धइले ना होय दिहू, हाँ। अपने नात रिश्तेदारे के जाए दे। कि नाई छोटकी? चल ठीक बाटे, न लेबू त अपन रहै दे। रचका पकड़े रहने त इहो न मिले। हाँ, सही कहू। हाँ, दीदी, सही बात। जाए दे, अच्छा। हाँ, ई है दे जहरिया का छोड़ लेत गाऊ है। दे दे, रहै दे। देखा अम्मा, ऐसा त हम सबे पूछित नाई, लेकिन अब जाब हमार बुढ़िया पूछे का पाऊ, अरे राम त का देखाउबै? बढ़िया बढ़िया साड़ी पाइन ले लेत जाए दे, बेइज्जती इनकर हो कि हमार सबका। हाँ। ऐसे अच्छा तब सब अपने उही रही। अरे छोटकी, हमार बेइज्जती न होए, आवे ना देत रही, हम कूदी गए, कहे पाऊ पाऊ, कहीं लल ओझा ले बिन गई रहू, कूदी रहू। तब का? तब? ए दीदी हो, जब बुढ़िया कहे साड़ी देखावा, हमसे साड़ी देखा, कहीं ई साड़ी ले आई नहीं साड़ी। न साया न कुछ। हमरे सबके साया ना दे जात है, अरे खाली तोहरे सबके का कही जात है? ब्लाउज उही में गैस निकले। धरे रहू तब निकारू नाई, हम ऐसे चूल्हा पर रगड़वाऊ। सोचू लकड़ी इन्हन बा, इन्हन बनवाई। चक्कर, चक्कर खातिर ब्लाउज निकले, देखित कौन ओरी हमरे सबके आवत है न नात कबीला ना। अच्छा टंकी और जाए देख। या काटा बा। ला। इही बेला का अम्मा ब्लाउजो काट के निकाल लेहू? और एका मोड़ के अब कहबू कि तोहरे ओरी ब्लाउजो ना जाई जात। सुना पहिले, तू सभी इतना बुराई करत हऊ हमार, अब एतना ब्लाउज नाहीं काटा बाटे। ए दीदी, वैसे ही साड़ी देखा। मशीनिया से काटे बा। फाल ओल लगाइ देत हउ, पहिनी पहिनी साड़ी। पहिनी पहिनी और ये देखा। लेबै को ले जा, नहीं धइ दे जा, धर। दे हर। दुनिया भर के पंचायत करे आई है ना, कई बजे हमार पतोहिए वैसे बा, तोहे सबके बोलावत है। का करे बोलाए अब तो गाड़ी कीड़ी निकल गई ना। गाड़ी कीड़ी। अब तो बोली निकलबै करे। आज चल थई उनके बताओ। चला ठीक बा, बियाह करू त रहे दू नेवता दे। हाँ, ना देबै। हाँ। हमेशा एक जिन बोला। हमार चले थे ना बोलाई तो उहे पतोहिया जवन अगर बा, उहे बोलावत। बैठी होत ना, एक करिया होई जातू। उठब त है ये। उठब, उठब। महारानी, चिल्लाता हुआ तना। का भरे छोटकी, बताऊ, हमें बताऊ। हाँ, बताई दे। का भा छोटकी, कैसन काव काव करे? दीदी, चुप रह। का बताई? एक एक जनी बोला, समझ में हमरे ना आवते। एक तो दिमाग खुदे खराब भवा बाटे। कुछ बोलत है, हम झूठे। छोटका, तू बतावा का। अच्छा, ई बतावा दीदी, 50 रुपये में तीन जनी होइ जा? बतावा, अच्छा, तोहइन बतावा। अरे, नात रिश्तेदारी मनई जात है, 17 दिन रगरे, देखू बर्तन हाड़ी खाड़ी धरा रहे, चूल्हा के जार जार मिल के सब जनी रगरे, इही बिदा फटही साड़ी बिदा, ब्लाउज निकाल ले हैं, कथइन साया हमरे ओरी ना दे जाता ही। कहतन ब्लाउज साया हमरे ओरी ना दे जाता। अच्छा, तो एक काम करा ना, चुप रहत जा, बियाहे के पाछ है, समझा करा। एकरे बाद अकेल अकेल आवत हूँ कबहूँ, त बढ़िया धोती ना देइत। अच्छा, जना बिटिया के बियाह करे हो, दबाई जात गई हो। तो बेटवा के बियाह में कर्जा ना होता है? और खुशी से तोहई से एक दे चाहे बेटवा के बियाह भाबा। अब तू छोटका पागल हऊ, ना जनतू। अब एक जने के देबे त सबके देख परे ना, 15 जनी आई हैं। हाँ? तोहई से खुद समझे चाहे। 50 रुपये पाए है, यो छोरा तो उधार जाए। हम बूढ़ा से कहे रहे 50-50 रुपये दे देबो। 50 रुपये में तीनों जने के देन, 15-15 रुपये बांट ली, 15 तीन 45। अच्छा, तो केउ विदाई बिना झगड़ा करत है जैसे तू करत हो? मनई अगर धोती पे 10 रुपये दे के विदा कर दे, तब मनई पाहुर ले खसक जात है। तोहरे हियाँ गए रहे तो हाँ, तो हम 20 रुपये दे रहे हैं। हम तो पाई गए छोटका, तू अपन एक झंखा। का हो मौसी? कहता चुप रहो, तोका 200 भेजवा देबे। और हम कहाँ गए बहनी? अरे चुप रह तू, तू सबे पैसवा बिना आए हद गऊ का? भाड़ा किराया। हमार विपद ना समझत हऊ, बियाह हे देखा बहनी, तोहे इतना पिरात लाई है, रख ले। दे न लेबू तो रखी न लेब, हमरे लिए 50 रुपये भी बहुत है। कब के खोदत है? तोहरे ज्यादा बढ़िया अब का जो दे जात है। ला हाउ छोल ले, खुदे ते खुश है ना, ले जा। धइ ले, तोरे भर जा। जा दुल्हन तू ले। हला लाई हो धइ ले, जाता ही हम। हम धइ ते लेबै करब, चल जा। तो हो जाबू उनकरे ओरी। तोहरे संगे चला, चला। चला, धोती नाहीं छोड़त, उ कुल होई जाए। तो उ खुश बा। हला ला अपन धोती। अरे तो बहनी, एक जनी महारानी भई हैं, सेठाइन न लेही, तो हम सभी न लेबो। घर जाबू तो बूढ़ा पूछी ही न, काऊ पाऊ। तो या का लेत बताऊ? हे नहनौ धाई दिन तोहर देखी देखा। रहत बहन, अच्छा, जौन जा। पाए है, ले ले जाता जा, लेके उठा। हाँ, चला हो, चलता तो पाई गयो ना। जा, लेके उठ, तू काहे ना? का लखता हुआ? तू हो छोटका गजब हऊ, समझदार हऊ तू, तोहई हमार पास ले चाहत रहा, तोहई हम बदला में भेजवाई दे चुप्पे से ना, बढ़िया साड़ी भेजवाई दे तू का दीदी? इन्हन के जाए दे तू काहे ना? सुनत ना ये बहिर हऊ का मावा? भुसुर भुसुर करत हई का? हला तू दू ठे ले ले। ई हवा नहीं, साड़ी हम न लेबे। लेते काहे न हे, हे करत जा लेके जा। हम न लेबे। तहीं ले ले। ऐसन मरी मरी सरी सरी साड़ी हम न लेबै। पैसा। अच्छा जा, देखा वो तोहर गाड़ी आ गया, वहाँ चली जाए गाड़ी। गाड़ी भाड़ा दे हो का, जब गाड़ी से जाबे। चला पाहुर जी ना गोरा, चला। पाहुर हम ना आए गोरा थे, वो सड़ा नहीं है। चला। वहाँ नवारा आ गया छटंका तोहर, जा। मारुति खड़ी बे। के आए? आ, तोहर ससुर पठाए हन। मारे हन जीव बिगवार लेत गइन। हमरे बूढ़ा के जीव खाए न होतिन, हम न रही होइत ना, ये सभी हमार सब पीछे न छोड़तिन। जना केहू बियाहे शादी हजार हजार रुपये के साड़ी देत है। हमहू जाई घरे गए रहे, देखे रहे कैसन लुगरी पाए रहे। बड़ी निक निक देहे रहत गइन। अब पहुरवा ले हे जात जाऊ लड्डू गया। अरे आगे लगे तोहर सड़ ना पाहुर। उही चापा बुढ़वा गणियम नाई दे। अम्मा दे दू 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 ठे पाहुर। जाए दे, ले जाए जिन ले। धरे रहब 4 दिन बतासा खाए के पानी पिए। हमार बूढ़ा वैसे हैं, कहे 100-100 रुपये दे दो उन्हन के, तो 50-50 रुपये दीन और कंजूसी देखावत हिन। अब सोचत ही निकरी, इन्हन पता नहीं का करत हिन। चलत जाबू बहन की जाई? हाँ, चल थई। हम कही भाई और एक आध दिन चटुआ ही करबू। के इहाँ रहे, के टिके? का करई लाग रहू हो? उ लिपस्टिकिया, उपिस्टिकिया, हेर हर भर रहू है, हेर हर। ताऊ, मारू तना झटकू तना की हु का? काऊ हम झटका बहने, हमें तो हम तो कही मुर्गा गोरा त हुआ भाई सजवा लबे कम दौड़ दौड़ाई गई है। हाँ, के खाए? बलू अपने घर बनाए खा ले, उ चले। तब का ना बहिनी, हम निकरब एक क्षण न रुकब। देखत हऊ संझा होता। ए अम्मा, जात ही। जा, जा, ले, पहुरवा लेहे जा। पहुरवा? हाँ। पहुरवा आपन लेहे रहा, खाऊ। पहुरवा आपन लेहे रहा। साया ब्लाउज कुछ देबइ ना, क्यों 50 रुपया दे दूध का पाहुल ले सड़ा सड़ा दौड़ी आऊ है। हला, हला, बाँट ले जा। अरे घंटा देखत हऊ बहिनी। झोलवा नाए है। एक मिली आई हन, बाँट लिहू, सड़िया कि नाई चीर लिहू। आय आपन धरे रहा। अलगाई, अलगाई धरे बाटी। तीन ठे लियाई होते तो कहाँ उनके एक अक्खे में नहीं ले हे। आ, तोर मन ललचत होई तो लई ले। हम ना लेबै। हाँ, ना लेबै। ये दे दियो। सड़ी सड़ी पाहुर के ले चल। तो और का ना? नहीं अम्मा, आपन धरे रहा, चल रे। पाहुर धरे रहा। ना ले जावे। चल रे, भाग चल। चला भाई। देखत है, चार चक्का रहा, तबो छोड़वावत ना आई गयन। तो और काहे चार चक्का धरे, कहीं छोड़वाई? तब ने तू सबे घेरे रहू, ना जल्दी दुआर छोड़ी। आ देखत सब तैयारी करत जाए के, का मजाल हउ हम ऐसे छोड़ दे मछली शहर ला। हाँ, उनका चार चक्का पंचर ना हो जाए। अब हाँ, कहीं तेल भराई दे। आई तेल भरावे के हम सब पैदल पैदल ना चल ले। ए दीदी, उनका बूढ़ा का कहत रहन, जौन बिदाइये देत रहे, कहीं 5-5 रुपये लाई लो, भाड़ा लेत हन, तब 5-5 अरे रुपये। आगे लगे 5 रुपये में जना हमार भतार लगी, चल। जाए दे, आओ, निकल चल। अरे आग लागल। चला यार बहिन, आवा निकल चला। हे बहिन, जानता हूँ, खाए बदे उन्होंने कटता ही नाहीं दे। अरे, कहत नाहीं रही। वो सबे आपन आपन चिन्हत रहिन ना। और का न, कहाँ एक बोरा चाउर चुग्गा हमार खाई खाई नाइन। हाँ। तो और का सुने रहू का? बूढ़ा नाहीं कहत रहिन तोरे सामने में। सुने नाहीं रहू का? हमरे सामने में त नाहीं कहत रहिन है। कहे होई उनकर से चाउर चुग्गा त हमहीं सबे कुल चापे है का चाउर? हाँ। अब बनवत भी देंगे नाहीं क्या इनके ना ना खाई ले। आई रही ओने के लड़कियन कुल चापे नाहीं क्या? हाँ। और ले ले खराबो करे। उहइ तउ न, अब इतना दूर हम सब पैदल जात हई, एक आखर नाई कहिन कि तोहन रुकी जो छोड़वाई दे, का करे कहीं, उबियाई गए रहिन न। गर्मी से। गरमा त। और दोबारा जिन आवत जाऊ, हम लाज लागे। कान पकड़त है। हम त कान पकड़त है, जब तू फोन करत हू न, त काबू चला, चला, हम त उठौबो न करत तार फोनो में। तोहरे कहे पाई गए ना, हम आइत न। का हम जानत रहे का इतना यही दरे रख परे, नहीं त हम बोलौबे न करी तोहई। उ त हम ये नाते तोहई कहे काबू, हमसे रह बोलब बतिया पटे कि नाई? आपन इही से मिल जुल अरे, हमसे बोली बतिया, तेनहन के फाटे जरत रहिन ना। कौन मिली है? हाँ, चल जाए दे, आओ, चली पैदल, पैदल। अबे ढेर चला, एक बार चला। जल्दी चला, कमवा करत रहे, हमसे बैठ गया, कहीं बैठी हैं, काम धंधा ना। भन, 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 भन बचाए रहे। और का ना? प्यास लग, बहुत जोर चला। हाँ। तू 10 रुपये दे, तू 10 रुपये तू दे, तू बिसलरी ले ले, 10 रुपये हम लगाए, बिस्कुट ले ले। हाँ, कहाँ बा पैसवा? 50 ले इतना रो ना हो। हाँ, लाई ना लीन का बूढ़ा? ले हैं, ले हैं। ले हऊ तू। हाँ, ले ले, ले ले। कहाँ ले, ले ले? देखा बहिन, 10-10 रुपये निकालत जाबू त नगद रहे। 10 तू निकाला, 10 तू, 20 रुपया में 1 लीटर पानी ले, 10 रुपया के बिस्कुट खाता ही चल दे कि नाई? हाँ। पैसवा ना आए, तोहे के है उनका। त झुरवावा ना, टहियावत जा, चला। हाँ, चला। लेबै, हमें ना शौक बा बिसलरी पानी पिए के।